ई दूनो जनी के देखो, अबहिन सोता पड़ा बा, केतना दिन चढ़िया ये लोग के पता ही नाहीं बा। का रे ए बड़की, बड़की, ए बड़की। काहे एतना भिनसहरवा जगावत हउ अम्मा? तनी सोवइ देव ना। अरे उठ बड़की, अउर केतना सोइबू? चल के गेहुआ कटवाए लेव, नाहीं तो साल भर भूखा रहे के विचार बा का? अम्मा, गेहुआ काटे छोटकी के लिया के जाओ, हमें तनी सोवइ देव। काहे खाली छोटकी के लिया के लेके जाई? उठ जल्दी उठ। तोहार ना अम्मा, रोज के एक्कै आदत है, सबेरे सबेरे आइ जगाइ देबू, ना अपना सोइबू ना हमें सोए देबू। अरे तो गेहुआ काटे नाहीं चलबू? कहे रहू आज से गेहुआ कटाई। छोटकी के नाहीं जगाए पावत हउ, कुल कमवा हमहीं करी? जगावत है, जगावत है, पहिले एक जनित के उठो। अरे मोरी माई रे माई, ए अम्मा, ई तो घाम निकरिया है। बिछौनवा पे पड़ी रहबू तो का घमवा निकरी नाहीं? तू देरी से सोई रहबू तो का सूरजो भगवान देरी से सोवा रहिहैं तोहरी नाईं? अरे उ तो अपने टाइमवे से निकरिहैं। तनी अउर सबेरे नाहीं जगाए सकी रहू है, जब घमवा निकरि आए तब जगावे आयु है। आज तो हम गेहुआ काटे जइबे नाहीं करिब, बिहान काटिब। अरे बड़की उठ, का आज बिहान, आज बिहान लगा है? ए छोटकी तहूँ उठ रे। केतना बजत होई जउन आके जगावत हउ? अरे छोटकी, 7 बजत बा, 7। 2 घंटा दिन चढ़ के तुहें अबहीं सबेर लागत बा। जनतिउ नाहीं कि 8 बजे के आगे हम नाहीं उठते। जौने दिन 8 बजे के आगे उठ जाइत है, सारा दिन हमार मूड़ पिरावा करत है। तै उहाई के झोंक में कैसे का कहत है, तोका कुछ पता बा? अम्मा से ऐसे कही जात है? अच्छा तो अम्मा हैं, तुहें पहिले बतावे के चाहत रहा, लेकिन तबो जिज्जी हम 8 बजे के पहिले नाहीं उठिब। 8 बजे उठ के पहिले नहाए धोए लेब, तबे कौनो काम करिब। तू 8 बजे सोए के उठबू, ओकरे बाद नहाइबू धोइबू, तो का गेहुआ दुपहरिया कटाई? अबहिन कलिहे परदेसवा से आए अम्मा, अब आज तू हमें गेहूं कटावे लागिउ। कहे रहे ना, तूसे कहे रहे कि ना कहे रहे कि छोटकू के संगा एका परदेसवा ना भेजो, सहरवा में जाके बिगड़ जाई। आखिर बिगड़ गए कि ना बिगड़ गए? अब हमही के देखो, घर से लेके बहरे तक कुल कमवा हम अकेलवे करी। ए जहिया कौनो काम ना करें, कुल कमवा हमही से करवाओ। अरे तो बड़की, छोटका बेटउआ कमाए कमाए नोटिया के गड्डियो तो पठवत है। बेटउआ पठवत है ना पैसवा, ई माई ना ने पठवतिन, तेन्हे का करे पठा दिए ऊ परदेसवा में? जिज्जी, हम परदेसवा ना गए होई तो हमरे मनसेधू के बनौते खियौते के? तू बनौतू खियौतिउ? यहाँ हम अकेलवे घर से लेके बहरवा तक कुल कमवा करत करत थक जात हई, आ तू एक ठू बनवे खियावे खातिर परदेस में छाए रहिउ। तुमसे कह देत हई अम्मा, अब की हम रहू रेलिया टिकटिया कटवाए दू, तोरे बेटउआ के संगे हमहू परदेस जाइब, यहाँ रहबे नहीं करिब। छोटकी कमवा ना करे के मारे जाके परदेस में बैठी रहत है, तो कहिया अकेलवे हमही कमवा करिब, हमहू परदेस जाइब। अच्छा ठीक बा, ठीक बा, जब हमार बेटउआ आई तो परदेसवा जाइब ना, लेकिन पहिले चल के अबहिन गेहुआ कटवाए लेव। और तनी आवे लागी तो पनिया लेके आयु, तब तक हम जाके गेहुआ काटी और जल्दी से दूनो जनी आवत जाओ। अरे छोटकी, आव रे जल्दी, उहाँ अम्मा अगोरत हइहें। ए जीजी, हम ई कहत हई, काव गउँवा में पड़ी हउ, काहे ना तुहूँ अपने मनसेधू के संगे परदेसवा चली जातिउ? जाए तो चाहित है छोटकी, लेकिन जब अम्मा जाए नहीं है तब तो, अगर हम चली जाए तो इहाँ के देखी? इहाँ रहिबू ना जीजी, तो इहे धान, गेहूँ, अरहर, सरसों, इहे कुल तुहें काटे के पड़ी। अब परदेसवा में रहबू त बढ़िया बढ़िया जगह घूमे के पइबू, बढ़िया बढ़िया खाए के पइबू, जैसे हम खाइत है। परदेसवा में तो कहियो हम खनवा बनइबे नाहीं करित, दूनो जून हमरे होटले से खाना आवत है। उ तो अम्मा के सुनावे के मारे कहे रहे। यही मारे तो तुहू से कहत है जीजी, काहे न अपने मनसेधू संगे सहरवा में तुहू चली जातिउ? काव गउँवा में पड़ी हउ सरसों, धान, गेहूँ काटे खातिर? अरे, ई तो जिज्जी के देवरनिया है, जउन परदेसवा में रहत है। ई कब आ है? ए जिज्जी, जिज्जी। का हो जिज्जी, कहाँ जवाई होत बा देवरानी जेठानी के? जात हई खेतवा में गेहूँ काटे। आ छोटकी तय परदेसवा से कहिया आए है? अबहिन कलिए तो आए हैं। कलिए आयु है, अब आज चल दू खेतवा में गेहुआ काटे। अरे चल छोटकी, अम्मा खेतवा में अगोरत हइहें। तनी रुको जिज्जी, काहे एतनी तू जल्दियान बाटिउ? काहे जल्दियान है तू जनतिउ नाही? अबे गेहुआ काटे में देरी होई त अम्मा चिल्लाए लगिहें। हमरे ऊपर केतना जिम्मेदारी बा, उ तो हमही जानित है। इन्हें का बा, ई तो अबहिन कलिए आइन है। अम्मा तो चार ठो बतिया हमें न सुनइहें। जानित है जिज्जी, जानित है कि तू केतनी जिम्मेदार मेहरारू है, लेकिन तनी हमरो बतिया सुन लेव। ना आटा है ना आटी, ना घाटा है ना घाटी, जउन कटा है उ तो कटबे करी। यही से तनी पहिले बोल बतियाइ लिहा जाए, ओकरे बाद खेतवा में गेहुआ काटे जायु ना। अरे जीजी, तोहार देवरनिया अबहिन कलिए न परदेसवा से है, तू तो गेहुआ काटे जात है, वहू के लिया के जात है। जानत है जिज्जी, हम तो कहियो अपने खेतवा में गोड़वे ना रखते, लेकिन तबो हमार धान गेहूं सब कट के चला आवत है। ऊ कैसे? तू तो ऐसन चौंक गई जैसे आकाशे पर से गिर पड़ी। अरे मनई लगा के, और कैसे? अरे बहिनी, तू तो जनबे करत हू हमरे बूढ़ा केतनी कंजूस हैं। अपने पतोह से भले गेहूं कटवाए लेइहें, लेकिन जहिया मनई ना लगवावे के पड़े, काहे पैसवा खर्चा होई ना। जिज्जी, हमरहू बूढ़ा हमसे गेहुआ काटे कहत रहिन। हम कहे, "देखो अम्मा, ई कुल हमरे बस के बात ना बा। मनई मजूर लगा के अगर गेहुआ कटवावे के हो तो कटवाए लो, नहीं तो खेतवा बेच बाच ना हो।" नकिया रगड़ के मनई मजूर लगा के गेहुआ कटवाइन है। वह बतिया तुहू से कहत है, जाके तुहू अपने बूढ़ा से कह देव, तोहरो बूढ़ा नकिया रगड़ के मनई मजूर लगवाए के कटवाए देइहें गेहुआ। का चली है सरसों गेहूं काटे? घरा में तो इतना कमवा करबे करत हू, और ऊपर से चली है सरसों गेहूं काटे। जिज्जी हो, चमेलिया तो सहिए बतिया कहत बा। तो चल हमहू लोग अम्मा से कह के देखा जाए। जिज्जी, पनिया लिए है उ? अम्मा खेतवा में जात जात हमें लोग के चेताए रहिन कि पनिया लेके आओ जाए। अरे छोटकी, हम तो पनिया लावे के भुलाए गे। जा जल्दी से घरा से पनिया लेके आओ, तो हम तब तक खेतवा में चलत हई। इतना गेहुआ हम अकेलवे काट नाय, लेकिन अबहिन तक दूनो मिली में से कौनो देखात ना है। सूरज भगवान कपारे पे आए गए, जैसे लागत बा 12 बज गए। ई दूनो मिली से कुछ होए जाए वाला नाय बा। जब तक हमार हाथ गोड़ चलत बा, जांगर चलत बा, तब तक कह देत हई। हमरे ना रहे पे लोग कैसे करिए, कैसे ना करिए, ये लोग जाने। आइ गए अम्मा, आइ गए। आइ गयू, बड़ी जल्दी आइ गयू। खटिया उटिया लेके आए हो कि ना आए हो? अगर खटिया लेके आए हो तो यहीं बिछाए दे, सोई जाओ, और नाही तो कह दो हम ही लेके चली आओ तो यहीं बिछौना लगाए के सोई जाओ। सबेरे 7 बजे कहे रहे आवे के, जब जाए के टेम भे ते आए हो गेहूं काटे। और कहाँ रह गए छोटकी, ऊ कहाँ गए? अम्मा, ऊ पानी लावे के बा, पनिया लावे के भुलाए गए रहे। पनिया लावे में इतनी देर लागत है का? कुआं खोद के पनिया लावे के बा? तू ना पनिया लाए सकी रहू? लेव, पनिया लेके आए गई अम्मा, पी लेव। अरे राम हो राम, ई केहे में पनिया लेके आए है छोटकी? काहे, का होई गए? अरे ई टट्टी जाए वाला डब्बा है, एमे अम्मा खातिर पानी पिए के लाए है। अब यही कुल में हमें पनिया पिए के देबू? अरे अबहिन तक खटत है तो टट्टी जाए वाला डब्बा में पानी पियावत है, और जो नाय खटी, नाय शक्ति रही, नाय हमरे पैरुख रही, तो का नाली के पानी पिएबू? अम्मा, हमें का पता रहा टट्टी जाए वाला डब्बा है, हम तो रही थे परदेसवा में, हम का जानी, समनवा रखा रहत लेके चली आए। अब जाए दो अम्मा, छोटकी नाय जानत रही लेके चली आए, अगर तोहरे लाग होत खेतवा में लेके चली जाओ। लाओ अम्मा, हसीवा देव, गेहुआ काटी, जौन तनी मनी सकीब काट देब। ऐसे तोहरे लोग दुपहरिया आवत जैबू त कई दिन में गेहुआ कटी? अम्मा, हम तो कहत हई मनई मजूर लगा के गेहुआ कटवाए लेव। पैसवा के देई, तू देबू? कहाँ से हम पैसवा देई? तोहार बेटउआ कमाए कमाए तुहें पैसवा देते हैं। नाही नाही, हमरे पास उतना पैसवा नाय बा। अरे अम्मा, बतिया समझे कोशिश करो, इतना गेहुआ ना तुही अकेले में काट पैबू ना हम ही काट पैब। काहे ना मनई मजूर लगा के गेहुआ काट ले तू, जल्दी हो जाई। एको पैसा तुहें नाय देवे के होई। काहे, मनइवे तोहार रिश्तेदार लागत ही, जौन बिना पैसवे के गेहुआ काट देइहें? पहिले हमरे संगा चलो न अम्मा, तब न तुहें पता चली कि मनइवे हमार रिश्तेदार लागत हिन कि नाय लगतीन। तोहार एको पैसो ना लागी और सब गेहुओ कट जाई। तो जैसे कहत ही वैसे करती हूँ, काहे ना हमरे संगा चलो। चलो, जब इतना कहत है, चल के देखी कैसे बिना पैसवा के गेहुआ कटवावत है। आओ अम्मा, आओ, आओ रे छोटकी, तहू आओ। ई जिज्जी सबके ले दे के कहाँ आवत हैं? का मारे ओरे आवत हैं? लेकिन हम तो केहू से उधारी उधारी नाय लिए है। देखो अम्मा, यही हैं। अरे जिज्जी, हम तोहार का बिगाड़े है, जौन सबके ले दे के आए हो? बिगाड़े ना है, लेकिन बिगाड़े के बाय। का कहे बड़की, का बिगाड़े के बाय? ललका, बिगाड़े के नाय बाय, कटवावे के बाय। कटवावे के कहत कहत मुँह से निकल गए बिगाड़े के। का रे ललका, तोर मनसेधुआ और तोर देवरवा गेहूं काटे के ठेका लेथिन ना? तो वैसे कहाओ ना जिज्जी, तुहें गेहूं कटवावे के बा, तबे तो हम सोचे काहे दल बल लेके आए हो। वैसे गेहुआ कटवावे के केतना कह के बीघा लेत हो? देख छोटकी, हमार मनसेधु एक बीघा के 1000 रुपया लेथिन, और ऊपर से चाय पानी, नाश्ता, खाना पीना, ई सब अलग। का रे बड़की, तै हमें पागल समझे है? उहाँ से कह के लाए बिना पैसा के गेहूं कटवइबे, आ यहाँ देखत है पैसा, चाह पानी, नाश्ता, खाना पीना सब लागी। ओह, अरे अम्मा, तनी सबर रखो ना, बतिया तो हम करते है ना। अरे ललका, जान पहचान में का पैसा के लेनी देनी के बात करत है? एक बात ई कहत है, जैसे अगर हम पैसा ना देई तो एकर का उपाय हो सकत है? अच्छा, तो बिना पैसा के गेहुआ कटवावे चाहत है जिज्जी? तब ऐसे कहो ना। ठीक बा, हमार मरद, हमार देवर गेहुआ काटे जइहें, उनके नाश्ता पानी, खाना पीना के जुगाड़ कइ दिहू। नौ भाग तोहार रही, एक भाग 10वाँ हमार रही। मंजूर बा, मंजूर बा, एक्के भाग लेबू ना, नौ भाग तो हमार रहबे करी, कौनो बात ना है, दे देब। काहे कि हमार पतोहिए तो गेहुआ कटिहे नाही और हम अकेलवे सकिब नाही, तो एक्के भाग देवे के बा ना, हम दे देब। लेकिन बिहान सबेरवे से मनई लग जाए के चाही। चाची, तू तनको चिंता ना किहू, तोहार गेहुआ बिहान हम कटवाए देब। तब चलो ना अम्मा, बिहान तो तोहार गेहुआ कटी जाई, चिंता कौन चीज के बा? देखियो ना कैसन दिमाग लगाए। जाई तनी देख आई बहिनी, मनइवे ठीक से गेहुआ काटत ओटत हइन कि नाही। अरे बड़की, अगवे बताए दिए होते तो उतना गेहुआ हम ना काटी, बेकारे के उतना गेहुआ काटे। जाई देख आई, मनइवे कैसे गेहुआ काटत हइन। आइ गयू चाची, ये देख लो तोहार गेहुआ कटात बा। जबान के ना चाची, हम बहुत पक्की है, इतना जान रखियो। अब आए हो तो चाची गिन लो, नौ हिस्सा तोहार, और ये एक हिस्सा बा हमार है। इतना बड़का बोझ एक हिस्सा है? चाची, तू आपन गिन लो, तोहार नौ ठू बा, हमार देख लो एक्के ठू बा। 10वाँ लेवे कहे रहे तो 10वाँ हिस्सा आपन ले लिए, बाकी तोहार है, तू आपन ले लियो। अरे, ई तो लागत बा कि नौ हिस्सा तू ही ले लिए हो, एक हिस्सा हमें दिए हो। इतना बड़ा बोझ रखे बाटू, कहत हो एक हिस्सा है। चाची, बतिया तो नौ एक के भय रहा, छोट बड़ा तो बात भय नहीं रहा। देखो चाची, जबान के तो बहुते पक्की है, तनको हमार जबान नेहार वार फिसलते नहीं। नौ एक के बात भय रहा, नौ तुम्हें देत है, एक हम लेत है। अब एहमे छोट और बड़ा कहाँ से आए गए? छोट बड़ा तो बतिये नहीं भय रहा। अरे माई रे माई, गेहुओ काटे में बेईमानी, पतोहिए तो हमार हमें फंसाए दिहिन। ना अपना लोग गेहुआ काटिन, ना हमें काटे दिहिन, गेहुओ हाथ से निकल गए।